अरे ए दुलहिनिया, दुलहिनिया, कहाँ हऊ? आवत हई अम्मा। ला अम्मा खाना। का इतना सबेरवे लियाई देत है? तनी घाम ओम होए देवा कर, ठंडी के सीजन आहे जानत है। इतनी उमर में नाही खवाते इतना सुबेरे जल्दी जल्दी। ला, 10 बजि गवा बाटे, खाए ला, ठंडा उतना नाही बाटे है। चली हम और काम धंधा करी। का दुलहिनिया, ते इतना सबेरे सबेरे कैसे इतना खाना बनाए लेते इतना प्रकार के? का करी अम्मा, आदत पड़ी बाटे है बनावे के। चल उ ठीक बाटे है, फुलगेनवा कहाँ बाटे? बिट्टी सोवत हइनी अम्मा। अरे मोरी माई रे, 10 बज गवा, अबई पसरिन बाटे। का बताई कि रात भर मोबाइल चलावत हिनी, कहाँ कहाँ बतियात हिनी, का करत हिनी। हाँ, अबई बताई देबे त महाभारतई होई। का तई अकेले बुनबुनात है, बतउबे कुछ? कुछ नहीं अम्मा, जात ही हम जगावे। आजकल के बिटिहनिन के का कहे, जब से मोबाइल पाए हइनी, अपने मन के उड़त जमत हइनी, केहू के लाज शरम नाही बाटई है। पता नहीं कहाँ गवा झिनकुआ दहिनाती, सुबेरे सुबेरे उठा लकलकात बाटई है, केहू दूसरे के दुआरे कौड़ा उड़ा तापत होई, ई ना कही कि हाँ अपने दुआरे बार दे कौड़ा तनी के हमहू तापी ले, ये दुलहिनियो ताप ले, सुबेरे सुबेरे खाना इतना उठ के बनावत है, सब करत है। बिट्टी, ए बिट्टी, उठा, अम्मा बुलावत हईन। का रे भौजी, सोवउ नाहीं देते तनकउ, जब देखा तब अम्मा के नाम लेके डेरवावत रहत हो। 10 बज गवा बाटे है, अम्मा खाना वाना खाए लिए हईन ही। अब पूछत रही तोहरे बारे में, तो कहे कि उठ के गई हईन ही लैट्रिन। अगर अबहीं बताई देबे कि अबहीं सोवत हऊ ना, तब अबहीं डंडा लेके अइहैं तो पिटबो करिहैं तोहका। उठत हई, कौन जल्दी बाटे है, कौन खेते में जाए के बाटे? खेते में नाही जाए के बाटे है, ठीक बाटे है, उठा जल्दी से खाए पी ला, हमहू चली काम धंधा करी, बर्तन वर्तन माजी धोई। अम्मा पूछत रहीनी कि कहाँ बतियात है रात भर फोने में। हे बिट्टी, हे, हे, हमार फोटो मत खींचा। का भौजी, तै खुशी भई है, तोर फोटो नाही खींचत हई, हम सोए के उठी हई ना, त सेल्फी लेत हई। ई मुँह टेढ़ कई के सेल्फी लेवा जात है, ई स्टाइल आहे है। हम सोचा ना कि आजकल के लड़कियन के कौनो बीमारी धरे बे, जैसे लकवा मारे बाटे है। अब ई बतावा बिट्टी, दू दू इठिनी रिश्ता आई गवा दुई दिन में, तू बियाहे बिना काहे हाँ नहीं बोलत हऊ? इतना बढ़िया बढ़िया घर दुआर मिला बाटे है, तबो नहीं तू हाँ बोलत हऊ। का बताई भौजी, बतावे त ना चाही, लेकिन तोसी ना बताउब त केसी बताउब? बतावा, कहूँ तोहार बझी बझा चलत बा का? जवन समझा भौजी, जवन बतावे के होए खुल के बतावा, हम अम्मा से बात करबै। भौजी, जवन कल्लू आहे ना अपने गाँव के, उही से हम प्रेम करी थी बहुत ज्यादा, उही से हम बियाह करे चाही थी। होई कलुआ दहिनाती। अरे भौजी, इज्जत से नाम ला, कल्लू है नी, हमरे साथे पढ़ा थी नी। आजकल के लड़कन के प्रेम उरेम कुछो नहीं होत है, खाली टाइम पास होत है। आ तू ढेर के ओम्मे मत पिला। जवन कुछ होए भौजी, लेकिन कल्लू हमसे बहुत प्रेम करत ही नी। जहाँ बोलाई थी भौजी, तुरंते आए जात ही नी, और हमका घुमावे ले जात ही नी। कल्लू हमसे बहुत प्रेम करत ही नी। अबे काल्ह है चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा सब खियाए नी उही बगिया में। तबे तो तू संझा खाना ही नाही खाऊ हू। ई अखोर बखोर हुरे रहत हू, उही बहेल्लन के साथे, ई बिना तो घरे दुआरे खाना ही नाही खातू। भौजी ढेर के जिन बोला, हमार अम्मा मत बना। ठीक बाटे है, जात ही अम्मा के बताई देबे, हम अम्मा नाही बनत है। आई गऊ महारानी? हाँ, आई गए। आरती उतरबू का? तै 12 बजे तक सोवत रहत है, तै ससुरे जाबे त कैसे होई? रोज ओराह नहीं आई। हम ससुरे उसुरे ना जाबे। त तै का ई हमरे कपड़ोइया टांडो करबे का? देखा अम्मा, अबे हम पढ़त लिखत हई ही, अबे हमका ई सब जंजाल में मत फंसावा। बहुत होई गई तोहार पढ़ाई लिखाई, देखी थी कौन पढ़ाई करे जात हू तू। अबे काल्ह आए रहा है अगुआ, दुई मनई के लिया के अबहीं आई, जा तैयार उयार होई जा। जब हम कहा थे कि अबे हम बियाह ना करबे, तब काहे जबरदस्ती करे हऊ? चला बिट्टी खाना खाए ला। तू बिट्टी बिट्टी कई का हमरे पीछे पड़ी हऊ, जा अपन काम धंधा करा। हे भगवान, इतना प्रेम से बोलत है ही, तबो एन हमरे खोपड़िया पे चली आवत है नी चिल्लात की। देख ला अम्मा, कुछो नहीं करत ही, तबो बिट्टी हमका इतना चिल्लात ही नी। रुक जा, आवे दे झनकुआ के, त आज इनकर हम खलरी कोड़वाई देई थी। हम जात है स्कूले, तोहका लोग के जौन करे के होई तौन करा। लेकिन आज तो संडे है बिट्टी, आज का करबू जाए के? उही सत्यनारायण भगवान के कथा करबई, और का? कौनो भी काम करे जाए लागी थी ना, तू जरूर टोक देत हू। जब हम कहा थे कि कहूँ नहीं जाए ब तोका, चुपचाप घरे रहो बस। का है तू लोग हल्ला मचाया, हाँ? पूरे मोहल्ला तक सुनाई देत बाटे। दहिनाती नाही तो सबेर भवा लकलकाए चालू होई जात है। घरे में का होत तोका पता रहत है? का भवा? हमहू बताओ पूरा विस्तार से। खाना बन गवा बा, खाना खा ले चुपचाप। अगुआ आवत बा, बिट्टी के देखे बिना। तो साँझे के बताए होते तो नमकीन, मिठाई, चाह हो के जुगाड़ कई देत ना। तोहरे बगिया के पार्टी नाही आए है कि जौन जुगाड़ कई देबा, सब रखा बाटे घरे में। सुन रे झिनकुआ, अगुआ आवत बाटे है, अबहीं फोन आइ रहा है। आ दखिनहा के दुआरे कुर्सी उर्सी लगाइ दे, खटिया वटिया बिछाइ दे। हम जात हई ही। कहाँ जात है तई? तोसे काहे बताई? मारब एक तमाचा में चकर गिन्नी की तरह नाच जाबे। ढेर के चाँव चाँव करबे, बस चुपचाप बैठी रहे। जा, नहाए खाए के तैयार होइ जा। ते कुछ करे का जौन बिट्टी भड़की बाटइ? चला अकेले, तोका बताई थी, तू सुन ना पउबा। अइसन कौन बात है जौन हम ना सुन पउबे? अकेले में बतावे के, यहीं बताओ, अम्मा वहीं। बिट्टी बियाह करे बिना नाहीं तैयार हईन। काहे? का कारण है? पूछे नहीं? पूछे है, उनके उस प्रेम करत ही नहीं। नाम बताओ ओका, अबहीं सारा एकर लोहा वहीं डाई देबई, चाहे भले हमका जेल जाए क होई दोबारा। वैसे जेलर से आवत के कह के आए रहे के, जेलर साहब, जेल के दरवाजे खोले रखना, ई झिनकुआ फिर आई। थाना रानीगंज, तहसील कुंडा, बहिन छिनार, भाई गुंडा। का कहे? इधर देख, इधर देख। ओकर सारे से पहले हम तोरे न अंदर डाल देब छौ गोली। जेल हमार ते घर दुआर है। ए गुंडा, ए, इधर देख। ए गुंडा, ए, इधर देख। अबे मारब ना तो चड्डी में हग मरबा। अबे परसों हगे रहे ना। का माई तहूँ, ई नकली है, खाली पोज बनावे बरे लिए रही थी। अबहीं दुई डंडा लगाउब ना तो सही होइ जाबा, जौन सबेरे से घूमत है, जौन कहे जाए कि चुपचाप कर। जात है, जात है, कहूँ इज्जत ना है, कम से कम घरे में तो वो रहा हमार दादागिरी, सोचत है गुंडा बने के, अगर गुंडा बन जाए तो कम से कम कोनो इज्जत रहते, जहाँ जाए तो चार मनई हमका सलामी तो करते, नमस्कार करते, दो लोटा पानी पियौते, चाय नाश्ता करौते। का रे झिनकुआ, कितना देर होइ गवा, अबे अगुआ आए नाही, ओकर तो पहिले आवे के रहा। अरे माई, नवा आदमी घर दुआर नाही देखे रहते, रास्ता नाही देखे रहते, यही बरे अगुआ साथे लिया के आवत हुई। और कहूँ मिला हुई, कहूँ एकाध आदमी बातचीत करत रहे हुई, अगुआ लोगन के तो काम ही आए। हड़ा, हड़ा, देख दहिनाती, सारा नाश्ता हुआँ रख के आई है, कौआ अगर जुठार दिए तो तोका हम कचरबो करब। जा उहीं बैठ और देखत रहू, और जब उन लोग अइहैं तो उनका लोग के सेवा सत्कार करे, और जब जरूरत पड़ी तो हमका बोलाए तो हम बिट्टी के लियाए के आऊ। माई, लागत आइ गएन, वह गाड़ी का आवाज आवत बा। अरे, ये तो अकेले ही आई हैं, यही अगुआ लगत है, मनइयन पता नहीं कहाँ गएन। आवे, आवे, बैठे, गड़िया वहीं खड़ी रह दें। और झिनकू बेटवा, सब बढ़िया बा? हाँ, हाँ, चाचा जी, सब बढ़िया बा। आवे, बैठे, इन्हों लोगन के बैठावे। अरे, खड़ा खड़ा हमार मुँह का ताकत है? चला बैठा, जलपान करा, अपने घर समझा। लिया आई है बढ़िया जगह पे, ऐसे छोटवार घर नहीं। देख ला, घर बढ़िया बा, अब तगड़ा माल मिली गई है। चाचा, ई काली टोपी वाले के हन? कल्लू बेटवा, ई लड़िका है। अरे चाचा, हमहू देखत ही कि लड़िका है, लेकिन ई के है? अरे हमार कहे के मतलब है झिनकू बेटवा कि जौने लड़िकवा के बातचीत चलत, उहे लड़िकवा आई बाटे तोहरे बिट्टी के देखे बरे। यहीं सामने सामने सब होइ जाए, मामला फिट होइ जाए, चट मंगनी पट बियाह फटाक से तय होइ जाए। ठीक बा, लइ आवा, बैठावा, जलपान करावा, और का, सारी व्यवस्था टाइट करे है। अरे भैया, अरे केस खड़ा है, जल्दी आवा, फटाफट बैठा, जलपान करा, इतना दूरी से आवा था, मुँह सूख गवा यार। बैठा फटाफट कुर्सी पे, खटिया मचिया पे। बेटवा झिनकू, हमरे बगली जे बैठा हन, यही लड़िका हन, इनकर नाम बा जुगनू। और वो जौन सामने बैठा हन, सदरी पहन के तनी मोट हन, वो इनकर बाबू हन, इनकर नाम है रतिराम। और उनके बगली इनकर जीजा बैठा हन, बड़का जीजा, जेकर नाम बा झुमुरी लाल। यही लड़की पास कर देही तो समझा पास बा। अरे कौनो पेपर देइ बा का लड़की जौने पास कर देही? कौनो मास्टर हन कि एग्जामिनर हन? अरे यार, तू एकदम चूतिया ही है का? तोहार नाम झिनकू है एकदम। यही मालिक हन, यही जौन कहीं तनिन को नहीं। फटाफट लड़की के बुलावा, देखा जाए सब होए। अरे माई, बिट्टी के लियाई आवा। अरे बहू, ए बहू, बिट्टी के लियाई का आओ। का रे, छोटकी कहाँ गई? अम्मा, उन पुरबहा किहाँ गई है, नहीं बोलावे बिना, तनी टाइम लागी। हाँ, तो बिट्टी कैसे खाली हाथ लिया के चली आऊ हू? रच के का कहत नी, ट्रे में चाय ओय कई के दई दिहे होतू, नाश्ता पानी दई दिहे होतू, छोटकी होतई तो सब कई लेतई। लई आवत है अम्मा, दई देत है, काहे बिगड़ी जात हो? अम्मा, दुल्हवा तो बड़ा नीक बा, का हमार बिटिया खराब बा का? अरे बिटिया खराब बाटे है, जल्दी से निपटाए दे, नहीं होबो ना करी। ई का त एक ठुनु दिया के तरीका पकड़ाए दिए है। अम्मा, देखत नहीं हो, ऊ बड़े घर के आई है नी, शहर शहरातन वाले के ई फैशन आए है। हाँ तो ठीक बा, लिया के जा। बिट्टी चला। अरे बिट्टी के लियाई आओ। बिट्टी चाय दई दा। अरे, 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 ई का होइ गया? अरे बहुरिया, का फुटा? अम्मा कुछ नहीं, चहिया गिर गई। तो दूसर ले आओ, दई दे। अरे चहिया उनके कपड़वा के ऊपर गिर गई। सॉरी, चला धोआई देई, कमरा के अंदर चला धोआई देई। जा भैया बाथरूम में, बिट्टी लिया जात है नी, वहीं धोई लिया और पोंछ लिया, तौलिया बाटे। अरे भैया, शादी राम घर जोड़े, कुछ बातचीत और होई कि नाही? काहे ना, काहे ना? अब सब आए हैं तो सब कुछ बातचीत होइ जाए लेन देन के। समझ गया ना हम का कहत ही? हम समझ गए का कहत है, हम सब बात फिट करके रखे हैं। अरे बस ये देख देखवारी पक्का होइ जाए, बस लेन देन में कौनो कमी ना रह जाए, तू चिंता का बात मत करा। चिंता हमका ना, तोहका होई चाही। बेटवा झिनकू, तू वहीं बात करबा कि केहू और बा सयान तोरे घरे में? माई बा ना? अरे अगुआ भैया, जौन बातचीत करे क होई आवा ही अकेले में कई लेई, सबके सामने नाही ठीक लागत ना। अरे बातचीत तो होबे करी, तनी रुका रहा। पापा जी, चला घरे। का हुआ, इतना ही उतलहली में काहे है? अबहीं गए रहे खुशी खुशी, अउते मान उतलाइ गया। हुआ का, ई बतावा जल्दी। चला घरे, बताई थे रास्ता में। अरे जुगनू बेटवा, कुछ बतउबा? कौनो तकलीफ? नहीं चाचा, बाद में। हमका तो लगत कुछ गड़बड़ होइ गवा। चली यहाँ निकल ले, ठीक ही रहे। हम लोग चलत ही भैया रा, जौन होई हम घरे बताई देबै फोन कइके। आ गयो फुलगे ना? हाँ, हम आई गए हैं। कल हमार देखवारी रही ही, हमार बियाह होत बा। तू हमसे बियाह करबा कि नाही? धत पगली, तोसे के बियाह करी? अरे तोसे तो हम प्यार करी थी बस। तो तू हमसे बियाह करे बिना नहीं, खाली टाइम पास करत ह, हमसे प्यार करत ह? पैसा वैसा लिया है कुछ कि नहीं? नहीं। सुना फुलगेना, जब भी हमसे मिले आवा करा, ढेर सारा पैसा, नाश्ता पानी लेके आवा करा। तो तू हमसे प्रेम करे बिना बोलावत ह कि पैसा कौड़ी और नाश्ता बिना बोलावत ह? प्रेम और तोहसे? छी, हम तो सिर्फ तोहसे पैसा बरे प्रेम करी थी। पैसा हो तो प्रेम हो बस। हे भगवान, हमार किस्मत फूट गई। इतना बढ़िया रिश्ता आए रहा हमार, तोहरे चक्कर में टूट गवा है। तू इतनी अच्छी नहीं है कि हम तोहसे बियाह कर ले। खाली पैसा के मारा टाइम पास करत रहे और का। हमका पहिले न पता रहा, ई कलुआ एक नंबर के उठाईगीर और चालबाज है। अब ई कौन नया कैरेक्टर I गवा? तोहार का समस्या आई बतावा? इन हमार ननद है इन्हीं, इतना बढ़िया रिश्ता तोहरे चक्कर में ठुकराई दीनी, हम पहिले नहीं समझावत रहे इनका। भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम पहिले नहीं कहत रहे हैं कि आजकल के लड़कन प्यार वार नहीं, खाली टाइम पास करत ही नहीं। हट जा, नहीं दबाई देबे, कुछ नहीं होइ जावे दोनों जने। हमका जाए दे, हम प्यार वार नहीं करे, टाइम पास करत रहे बस। के ऐसे बियाह करे जेकर घरे में केहू नहीं सुनत, घरे में एकर बोलबाला बा गलत दिशा में, तो हमरे साथे सही से रही का? देख लू ना, आजकल के लड़कन के प्रेम उतर गए ना तोहार भूत सारा। भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब जहाँ कहबू हुआँ बियाह कई लेबै। चला अब चुपचाप घरे, अब अगला रिश्ता पता नहीं कब आई कि ना आई। तोरे चरित्र से पूरा सब तो पता चल गवा बाटे है। अब लागत बा कहूँ दूर से रिश्ता आई तबे होई। भौजी, माई के ना बताए और ना भैया के बताए, और जौन कहबू तू तौने करब हम। ठीक बाटे है, आज से काम धाम घरे के करा पूरा, सहूर सिखा, अब फिर कहूँ से रिश्ता आई तो हमरे हिसाब से हम तय कई के तोहार बियाह कई देबै। जा कल्लू, आग लागे तोहरे जवानी में, धोखा दे दिया हमका, कीड़ा पड़े तोहरे घरे दुआरे में।